तनी लिया करा हमरो हाल चाल, तोहार कुछु लागी थी। अरे तोहरी याद मा जान, हम सारी रात जागी थे। दुनिया आजकल ई गौनई गावत है। एक हम ही, हमरे झिनकू क बप्पा तमाम पियाज लगवाए देहे, घास उचारत उचारत मरी जाती है जब देखा जब। अब बहिनी का करी, नौकरी ओकरी कुल छोड़े हैं, तो अगर पियजियो खेतिया न करिहैं, सब्जियो सगवा न बोइहैं, तो खर्चवा कहाँ से चले? बेटवा है, बिटिया है, घर है, परिवार है, बूढ़ा बुढ़ऊ हैं, हम हन, और पतोह है, पतोहू खर्चा नाई लगत है, चूड़ी तरकी बिंदी लिपस्टिक तमामे खर्चा है। अब कहाँ से लावे बुढ़ऊ हमरे, हैं? नहीं तो हमहू सोची थी कि घर क टहलिया जब पतोहिया करत है, तो हम बहरवे कई लेवा करी। जान ला कि 3 बिगहा हम निराई डारे ही, चौथे में लगाए ही, 6 बिगहा पियाज बोए ही अबकी। अब कुली पहिले तो कुछ हरियर गझिन कराएन, गझिन रहा तो हमस उखाड़ के बीड़र कराएन, तो कुछ हरियर बिकतिया है, अब कुछ खोद के बिके। अब अइसन चले खर्चा कउनो मेर, का बताई, दिक्कत तो हई है महंगाई मा। का हो बड़के जिज्जी, निराए डारत इहा कल्ले कल्ले? ए बहिनी, मुड़िया उठाए के नाई ताकत ही। कहाँ से लौटी है देवरान जेठान? मुरई उखारे अहा ढेर के। अरे हाँ जिज्जी, गए रहे खेते, लहसुन निरावे के रहा, मूरी, आ साग वाग खोंटे के रहा, तो सगवा खोंट के एक झोरा दई देहे उनका, कल्लुआ का लइगा। घरे साइकिल से आए रहा, मुरैया हम दूनो जनी ले जात ही। अब झोरवा बोरवा में धरा तो पतवा से भर जात है। और लइके आए रहे टोकरी, हम कहे ला मुड़वा धरे चली। और बतावा बड़की जिज्जी, पियजिया निराए भऊ कि अबे बाकी है ढेर? बहिनी, 3 बिगहा तो निराए, चौथे में हाली यही, अबहीं 2 बिगहा रह जाए। एकरे बाद बात ही 6 बिगहा बोआवा रहा ना। अब का बताई, यह सब कमाई के जरिया, और तो कौनो धंधा हमरे रहि नाई गा। एक जने नौकरी छोड़ी बैठे। उ तो हइये है जिज्जी, का करबू, कुछ ना कुछ तो कमाए के रहइन के चाही। अरे बड़की जिज्जी, एतनी पियजिया बोआयु, एतना तमाम निरायु, कुछ टूटिउ गए होए, एक्कौ दिन ना दिहु कि ले दांते तारे धई ले, और ना एक्कौ दिन दिहु कि पकौड़िन बनाई खाए ले, ना बन देव तू तो अपने घरा बोलाए के पकौड़ी सकौड़ी खवाए दे हो तू। आई गई भतार काटिन, जीभ लपर लपर करे, दलिद्दरिन ही एक नंबर के हैं। नहीं तो अपना तमाम चीजिया बोए, अपना नाय दे तू। बड़की जिज्जी कौनो चीज बोए दी, बस भतार काटिन के लार टपकई लागत है, हैं नहीं तो पकौड़िया नाय खवाऊ। ऐ का कही दखिनहा, हमरेन घरे न बनी पकौड़ी। सही कही दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी एतना पियाज बोयु, कहियो पियाज के पकौड़ा नाय बनायु और ना खवायु। तुहे का, तोरे तो बिटिया पतोह सब हैं, ऑर्डर करे के बस, ऑर्डर चलाए दे, जुरते बन के आए जाए, कहियो खवउबे कर तू पियजिया। अरे हम तो कहिए सोचत रहन आलू पियाज के सब्जी बनावे का, सोचे निरावे जइहें तो कुछ पाती वाती टूट जात है या बिड़र करत ही, तो वही में से दई दइहें चार पाती। लेकिन का कही, बड़की जिज्जी यस कंजूस कब्बो रही ना, जस अब हुआन जात यहाँ। का बताई दखिनहा, बतिया सही कहत यह, लेकिन जो हम अपनेन घरा खातिर ना राखेन तो तुहे कहाँ दे? आए तो का बड़की जिज्जी कुली बेची देथू? बिड़र करे के ना तो भाई साहब और आप लाग रहा थू खुरपा हंसिया लेहे निरावत, तो कुली का चला जात है बजरिया का, कुछ तो घरम लगावत ही होबू ना। भतार काटिन एक नंबर जासूस हैं, केहू के जीव के हाल बिना निकरवाए लेहे वह विषय से हटती ना, वही बात की चर्चा करत रहत ही। इन्हन साझे मिली में रही तब्बो यह हाल रहा, अलगे ही तब्बो। एक गिलास अगर हम पानी पीत ही तो का बताई मोर बहिनी, इन्हने वह के पता लगाए लेत ही। का बताई ललका, तू का समझबू घर के हालात हमरे। हमार पतोह कह कह मरि गए, अब तो ये झिनकू क बप्पा चार पेड़ पियाज दिहे ना कि आलू पियाज बनाए ले, जबकि देखत हूँ ना कि दुलहिन का केतना मानत जानत है। हमरे घरे उनका पतोह कस नाय राखित हम सब, जाना घर का एक सदस्य है, वैसे न है। हाँ, नहीं तो। ए जा बड़की जिज्जी, एतने पियाजियो मा तोहार ई हाल है। अरे बेच लू, 1 किलो के दाम न आए, 6 बीघा पियाज मामूली होत है। हड़रब शुरू कइ दी भतार काटो। अच्छा सब बात छोड़ा बड़की जिज्जी, पकौड़िया कब खवावत है, ई तो बताइ दे। देखा बहिनी कब बनत है, जब बने तो खवाए देब, ना बने तो कौनो बात ही नहीं ना। ए बड़की जिज्जी, एक बात बताई, तुमका तो सिर्फ ऑर्डर चलावे के है। अगर पतोह से कह देबू, तहार पतोह इतनी अच्छी है कि बनाए के तुरंत खवाए, लेकिन कौनो बात ही नहीं ना, हम सब 2-3 दिन इंतजार करत ही, और जब बनवाए तब बुलाए लेहू, नाही तो चार पेड़ दे दू, अपने घरे बनाए के खाए लेबे। हाँ, नहीं तो। चला ठीक है बहिनी, अब निरावे दा, उतैली होइ जाए थोरे, नहीं बहुत देर होइ जाए हमें। देखत हा भैया बहिनी लोग, इतनी ललचही यहाँ ये दोनों देवरानी हमार कि पूछा ना। आपन तो ये सब कुछ ना दे पसंद करती, हमार ले खातिर इनके मुँह फैला रहत है हर घड़ी। सोवा, मेथी, पालक तमाम बोए हम मुरई दुई देखा झौली भरे जाए रही हैं, लेकिन का मजाल है कहीं हुए ले जा बड़की जिज्जी दांते तरे धइला है। नहीं तो हमरे पियजिया पे इनके अखिया गड़ी है। हम तो बिजनेस पर्पज से बोए ही ना, मार्केट में बेचब एका। तो हमार पति देव कहत हैं जाना ई नगद फसल है, एरी तैयार भय वहरी रुपया तैयार हो जात है। ये हमारे दोनों परानी लाग ही काम काज करत ही बेचत ही। हाँ नहीं तो अब ये सोचत ही कि फ्री मा है, देब ना तो कुछ बनवबो करब त ना बोलैबे इनका। लेकिन एक बात यह है, सीजन का चीज यह है, फिर ना मिले। आज अपना बनवाए के खाए ले थी घर आ जाए के। तनी लिया करा हमरो हाल चाल, तोहार कुछ लागी थी। अरे तोहरे याद मा जान, हम सारी रात जागी थी। दुलहिन, हे दुलहिन, तनी हियाँ आवा बहिनी। का बा मम्मी जी? का बाय, का बाय ना करा बहिनी, कुछ देखू अंगनवा में लाई के धरे रहन है, पियजिया के पकौड़ा बनाए डारा और थोरे आलू प्याज के सब्जी बनाए डारा। अरे मम्मी, तोहरे कहा से पहिले न हम पकौड़ा बनाए के चाह चढ़ाए ही। बाबू वो तो कहि गा रहे हैं, पापा कहि गा रहे हैं कि बनाए दियो हमरे खातिर। तो हम सोचन कि मम्मी आवे के टाइम होए मम्मी के तब छानी। तो अबहीं जैसे तोहार आवाजिया सुने पयलवा के छन्न छन्न, तैसे हम पकौड़ा छाने लागे। छान के धरे ही और चहिया चढ़ाए ही, तो दोनों ले आई थी, हैं? हाँ, ले आओ बहिनी। नदिया नरवा के किंदरवा के बोआवे जोंधरी, नदिया नरवा के किंदरवा के बोआवे जोंधरी, हमरे ससुर बेईमानवा वे बोआवे जोंधरी, हमरे ससुर बेईमानवा वे बोआवे जोंधरी। नदिया नरवा के किंदरवा के बोआवे जोंधरी, नदिया नरवा के किंदरवा के रखावे जोंधरी। हमरी सास छमक छल्लो वे रखावे जोंधरी, नदिया नरवा के किंदरवा के बोआवे जोंधरी। नदिया नरवा के किंदरवा के बोआवे जोंधरी। एक से एक गौनई रही पहिले के जमाना में। हाँ, नहीं तो अब चलि गा मेरा सैया हेराने मेला में, पता ना का का। पहिले बहुत नीक नीक रहा। हमार पतोहिया बनावत है चाह पकौड़ी, ला चुप्पे खाए ली। ना उन्हने जाने पाई गई ना, टूटी परी है दर दलिद्दरिन। जब साझे मिले रही भैया, तब इन्हन का हमरे हाथे खाब बहुत नीक लागत रहा। तो गोरू बछरू कई के आई, तो रोटी भात बनाए धरे रहे, हे बड़की जीजी, तनी सब्जिया छौंकि देतू, ए बड़की जीजी, तनी दलिया बना, यहै करावत रही। अब इनका हमरे पतोहू क हाथे खाब चाही। हाँ, नहीं तो हम तो गलती से ना खाए देइत अपने पतोहू क हाथे खाब। अतरा नीक हमार पतोह बनावत चटक मटक, और जहाँ इन्हन खाए लिही ना, तब ये अपने घरे आपन हिस्सा दाल सब्जी न बनइहें। दलिद्दरनिया हमरे हियाँ से माँगि माँगि लइ जइहें। यही खातिर हम बिल्कुल कही, जैसे मँगबो करत ही सपैता पैता, हम कहि देती, बहिनी बचबे न भा, हमरे दुलहिनिन का खाए का कम पड़ गया, बहाना कइ देती है नहीं तो। मम्मी जी, ला पकौड़िया, चहिया लावत ही। अरे वाह, बहुत नीक पकौड़ा बनाए बा हमार पतोह। ला खाई, तनी चहिया लाव गरम गरम, तबे मजा आए खाए में। लावत ही मम्मी जी। हमार पतोहिया देखे सुने त खैर अतनी ना जे सुंदर ही जतनी हम ही, लेकिन एक बात ही, खा पानी सहूर बहुत अच्छा है, हर काम नीक के करत है। सिर जी संभार के एक तो चलत है, जहाँ कहि देब वहीं नजर गड़ाए, नहीं कहि देब तो ना गड़ाए। जेका मतलब कहे के ई है कि जेका कहि देब दे, जेका कहि देब ना दे, मने हमरे कहे सुने में चलत है। एक सास के लिए ऐसे बड़ी खुशी का बात है, पतोह करे मन के चलाए। यही से हम थोड़ा और निखरत चली जात है, जब से ये आई घर संवार चली। हाँ, नहीं तो हमें कौनो हइहस खइहस ना। और तो और हमरे बूढ़ा का झंझट हमसे खतम भा। जब तक हम खेते बारी से लौटी थी, तब तक के बूढ़ा का खवाए नहवाए फिट राखा थी। अपने आजी कह दिए नहाए ल्या, आजी खाए ल्या, अब उनका पकौड़ी चाह कराए दिए वहीं, वह आपन घूमे टहरे गई। हैं, नहीं तो सारे झंझट से छुट्टी मिल गए। नीक सुंदर नान तो का भा, गुणा तो अच्छा है। आखिरकार एक बात बतावा, जैसे बेटउआ वैसे तो पतोहिया रहे, एके बियाहवा हम यही ताय केन। हमार उ छोटका बेटउआ ज्यादा सुंदर नाई है, यही लिए हम कहेन चला, यही से न बाप की तरह हाँ सूखा सूखा। तो ये आई यहाँ तनी मुँहक बनावटिया खराब है और शरीरिया से ठीक ही। ला खाए ले, चहिया लेके आवती होई। ले मम्मी जी, हम खात ही दुलहिन, आ तुहू जा खाए ले। देखियो दरवाजा बंद कइ दिहु, हैं, नाहीं तोहरे चाची हरे आइ जाए। जानत हू ना, पेट पानी कइ जइहें, तनी लल्लान ही है ना, तो ये बात समझियो ना, हाँ, नहीं तो। ठीक है मम्मी जी, हम जंजीरी चढ़ाए देब। ए बड़की जिज्जी, अकेला अकेला गाँठे अहा, हमरे सबका नाय बोलायु। हाँ बहिनी, नाय बोलायु हमरे सबका। तू जंजीरिया नाय बंद कइके आ रहू का दुलहिन? मम्मी, अब जाए के बंद करित ना। अच्छा जा। एनहन का कैसे खबर लाग गए? और दोनों मिली एक साथे कभव ना आवत रही, एक एक बुराई करे आवत रही, एक एक। ये दोनों मिली एक साथे कैसे आई? ले ललका, ले दखिनहा, यही में से ले ले। ए मोर जीजी, एतने में का बात बने? और मंगावा। हाँ, नहीं तो कौनो खरीद के लावे का, तोरे तो अपने खेते का है। हाँ, नहीं तो। हाँ जीजी, एहमा से हम ना खाबे वाबे, एक एक प्लेट मंगाए दे। जब अतनी उ जौन टमाटो केचपवा है, वह सथवा मंगाए दू, चाहवो मंगाए दू। जीजी, आज चाह नाई बने, राम कसम, दूध कुल बिलार पी लीस, तब आज वहीं गाय लगबे ना भय। बूढ़ा कहीं संझा के लगइबे, अब यह जूनी ना लगइबे, तो हम सब संझा वाली चाह ही ना बनाएन। ठीक है। ए दुलहिन, देखा पकौड़िया होए त अपने चाची हरे का लाए दे एक एक प्लेट, ना होए अपने पापा वाला दे दे। अपने पापा के ता बनाए दू बादी मा, ना काली खाए लेंगे, फिर से लाए देबे प्याज। तनी चाहवो लावा, इनके घरे दूध हड़ाई गा है। अब पता न का का होए इन्हन के। के साथ देवरान जेठान एक साथे चली आई बहिनी, वास्तव दोनों जनी अलग अलग आवत हू। ये सब सथवे का कौनो बात ये है का? या बूढ़ा कुछ कहीं वहीं? ए बड़की जिज्जी, एक साथे एह मारा आएन कि जैसे घरा से निकरेन पिछुअरवा खड़ी भएन त तोहरे घर के पकौड़िया पियजिया के गमकती रही, खूब महकती रही। तो दखिनहा हमसे कहीं कहूँ पकौड़ी महकती है। हम कहे जानो बड़की जिज्जी हमरे सबके ताए बनवावत ही का, बस चली आएन। हम कहे दोनों जनी चली जाऊ ना, दोनों जनी खाए का मिल जाए। अब तक भतार काटिन के नजरिए हमरे घर अब गड़ी रहत रही, अब नकियो यही ओरिया के रहत ही, सूंघत ही रहत ही, कुकुर होई गई एन्हन। हाँ चाची, खा तो हमार बच्चा जुग जुग जिया। हाँ, नहीं तो इतनी सेवा बर्दाश्त करत है पतवा हमार। भगवान जल्दी ने एकर ग्वाद भरिहैं। हम तो कही थी एक ही सुन्नर के नाती होइ जाते तो हमरे तीनों देवरान जेठान में जान ला एक ठी खेलौना होइ जाते। हाँ, नहीं तो जैसे झिनकू बड़े हैं वैसे बड़ा लड़कवो होइ जाए ना। हम कलुआ के बियाह करे वाली है, कहूँ कलुआ के ना होइ जाए जल्दी से। कल्लू भैया के जल्दी होइ सकत है, काहे से मेहरारू बहुत शौकीन यहाँ, और इनका जनती नहीं यहाँ चाची कि ये बहुत ज्यादा तरह ना करते हैं। वही जौन तैयारियां करत है पीसीएस के, तो वही मेर कहत है कि ज्यादा हमरे आसपास ना रहा करा, तनी हम पढ़ लिख लेबे, कुछ बन जाबे तब होइ जाए। हम कही थी कइ ला तैयारी वैयारी, यही लिए ज्यादा हम ना बाझत यही बे हम सम्मा। हाँ, नहीं तो ठीक है बहिनी, साल 6 महीना बाद होइ जाए, जब उनका पीरी पासे होइ गए, हम मेंस है तो मेंस कइ लें। और तो का बताई, पकौड़िया खाए के बहुत दिन से मन रहा। जा दुलहिन, तू लइके खाए ला, तब आवा। चाची, खाए के देखा कस बनी है। ऐसे न हड़बड़ हड़बड़ मा बनाए ने, पापा कहि के चले गए हैं, तब बनाए ने, खाए के देखा कस है। बनाए तो नीके होबू, और नवो नीक बनी होए, तो आज हमका नीके लागे, काहे से बहुत दिन से मन रहा, तरसती रहन है पकौड़ी बिना। अरे चाची, तरसे वाली कवन बात है, हमरे तो रोजे बनत है। चली आए हो तू, हम तो जनई न पाए, ना बोलाए लेत। का कहू दुलहिन, तोहरे रोजे बनत है? अरे खा पानी बनाए के कहा थी ना। हाँ चाची, हम तो रोज चाहे संझा चाहे सकार एक टाइम प्याज के पकौड़ी बनत है। पापा निराय के लइके आवत है, जौन पाती कट पिट गया रहा तो का लावत दे देत है धोआई के, और पकौड़ा छान देई थी। 5 किलो बेसन हमरे नैहरे से आए रहा, तो वही में बनत है, हमरे तो रोजे बनत है। हमें पता ना रही कि तोहरे सबका खाए के मन है, ना पहुँचवाइन देवे। प्याज के पकौड़ी और प्याज आलू के सब्जी से जीव कचाए गा है चाची। आय, ई का कहत है दुलहिनिया बड़की जिज्जी? ए दुलहिन, हियाँ से जा, तू फालतू बकवास न करा। हमें बात करे दे अपने देवरानिन से, तू जा घर में लइके खा। ई का कहती है बड़की जिज्जी पतोहिया? तू तो कहत रहू राम राम हमरे घर में प्याज के एक पाती तक ना आए जात, हम सब आलू प्याज के सब्जी तरसत हई। दुलहिन के बहुत दिन से मन रहा ना आए बना। आए बड़की जिज्जी, एक दिन दुई दिन मान ला चार पकौड़ी खाए ले, त इतना बड़ा झूठ बोले का जरूरत ही रही? हाँ बड़की जिज्जी, इतनी कंजूसिन तू कब से होई गऊ? कहाँ तू पलवार खातिर भर भर बनवत रहो, खवावत रहो। ए बड़की जिज्जी, एक बात सुना, अगर खेतवा के कुड़वा निकाल के फेंक देबू, तब्बो हमरे सबका दे ले भर के हो जाए। 6 बीघा प्याज मामूली हुआ था, आय? ई बतावा, ई तुमका का होएगा? अरे हमरे सबे से तो गई गुजरी होई गऊ। हम सब तो मानिला खाए खवावे में कतरात रहन, लेकिन तुहसे ई उम्मीद ना रही बड़की जिज्जी। अरे बहिनी पागल या, उ ऐसन कहत रहत है, रोज नाय बनत, दूसरे तीसरे कहियो बनवाए तो यही बनवावत है, अपने खाए लेत है। हम तो का बताई, अबहीं बैठी यही लइके आज। आजे जब तू सब कहू तो हम कहे चली, उखड़वाए ली, उखाड़ के ले चली, अब बनवाए ले। अब देखा, अब्बे पठाई त खाए के अपना वही ओरिया आवत ही रहन, तो लइके तोहरे सबके खातिर आई, त अब का अपने खाए भरे इतना बनवाए रहन कि तुहू दू जनी भर के आटी का? हाँ, नहीं तो काहे देव का? ए बड़की जीजी, दुलहिनिया का ना सकलिया सुरतिया बेशक बहुत सुंदर ना है ना, लेकिन सहुरवा बहुत नीक है, झूठ उठ नाई बोलत। जाए द बड़की जीजी, सीजन के चीज घर में होते हुए भी तरसाए लिहू। तुहसे ई उम्मीद ना रही बड़की जीजी हम्मे। हैं, नहीं तो आज बड़ा दुख बा हमका। बड़की जीजी का सुनी लेहन, हमें तो अब खाइन के ना जीव कहता है। ए बहिनी, बहुत छछंद ना करत जा। तू सब लाइक हमरे घर भंडारी ना जा तू हर चीजिया। हैं, नहीं तो अपने अपन हर चीजिया छुपावत हो। एक बात बतावा, कैसे दई देई अतनी अतनी मुरई तोहरे सबके भय, अतना उचार उचार ले जा तू, हमरे घरे नाय मुरई बोई बा। ई नाय कहू चार ठू दई जाई, एऊ अचार वचार बनाए ले। अरे बूढ़ा का देहे तो रहे ने कि लई जा बड़की जिज्जी के दई आवा। छह मुरई लइके आए रही, छह मुरई में दुलहिन का खाए का होइगा, हमरे सब एक एक ठू पाएन, छह मुरई मा अचार बनत है, तमाम मुरई भय बाटे, मुराव खिया तक का दई के आउ, सुकलाइन खिया दिहु, सबके घरे अचारे का दिहु, हमहू का दिहु कुछु। ए बड़की जिज्जी, मुराव पैसा में लइगे, सुकलाइन पैसा में लइगे हैं। हमरे तो पियजिया फ्री में नाय बिकत, पैसा का बिकत है, यही लिए हमहू कोई का नाय दिहन, समझियो नाय तो अब खाए खोए खाए ले जा और दिमाग ना खराब करा। का तनिक पकौड़ा लइके बैठन खाए आई, मजा किरकिरा कई नहीं, चला देवाई उन्हें, अब चुप्पे खाए ना सकती हैं नहीं तो। नम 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 नम। नम नम नम। नम नम नम। कुछ भी हुआ बड़की जीजी, मजा आइगा खाए के, तनी बेइज्जतिन से मिली, मिली तो। एक चीज भा बड़की जीजी कि अब तोहरे बाती का हमरो सभे विश्वास कम मानब शुरू कर दिया। कम माना या ज्यादा माना, अपने घरे मोट के पोए के खा, हमार का जात है, है नहीं तो बतावत जाए भैया लोग, बात सही कहत है कि ना? और लाइक कमेंट शेयर करब ना भूले।